अगर फोन पत्तर करी तो हमसे तो बतुआवे। अच्छा ठीक है, एक काम कर, भाग, भाग, भाग जाओ। ए, मुँह फोर दी तोहरे। अरे मने भैया है। उमरिया के लिहाज के होते बुढ़वा, उमरिया कबर में गोड़ लटकाए है, अत्ती बड़ी बिटिया से इसके लड़ावे चले हैं। अरे भैया। ए, यहाँ आओ तो, बैठो। का हाल है? बढ़िया, आपन बताओ, का हाल है? हमरो ठीक है। एक ठो बात कहबे रहन तुमसे, बहुत दिन से, 10-15 दिन से कहा चाहित है, लेकिन कह नाहीं पावत रहन। कवन बात कहा? गुस्साबो उस्साबो तो नाहीं? नाहीं, गुस्साबे काहे? यादे लियो, हमार नंबर है, हम तुमसे बतुआवा चाहित है। बहुत दिन से तुहें सोचत रहे नंबरवा दिए का, लेकिन हमरे हिम्मत नाहीं परत रहा। तो आज तुहें दे दियन, कोनो दिक्कत तो नाहीं है? दिक्कत? तहार दिमाग उमाग खराब है का? का बे, काहे इतना गुस्सात ही? काहे गुस्साइत हन? तहार दिमाग उमाग खराब है का? हंस के बोलने तो प्यार समझ बैठे हो। इतना दिन से इतना मीठी मीठी बतुआत रही तो हम कहेन कि लाओ दे दी नंबरवा। दोबारा हमें ब्लॉक से न करे, ना चप्पल निकाल के मारबे का जान लिहो तू। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। सही से बनाओ, सुनो, जब होता जब बेईमानी करे लागत हो। वहरिया का ताका करते यार? अरे वहरिया अपने बपौ क ताकित है यार, कहूँ आइ गे ना तो घर से निकाल दी, गुच्ची उच्ची खेलत देख ली तो। चलो ठीक है, बन गया, आओ जल्दी आओ। हाँ। अरे यहीं से नहीं, ऐसे, ऐसे, ऐसे। यहाँ से? हाँ, हाँ, यहाँ से। ठीक। चलो, हाँ, तुम ही अग्गा हो, हाँ, चलो, चलो। रुक जाओ, पार दीत है। नहीं तो बेईमानी कइ लेत है। रुको जरा। सारे चार जना। का बप्पा? का करत है रे? ये मजनुआ बलाइस कि आओ, चलो गुच्ची खेला। सारे नहीं के तुका घर ही बुलाए के गुच्ची खेले का, कहाँ से लुंगाड़ा कुल बटोरे है ते? अब ये आ कही चलो खेला जाए। काका देखो, उल्टा ना बोलो, ठीक है? उल्टा ना बोलो, उल्टा बोलित है। तब और का? काहे यही मेरे कहा तो कि लुंगाड़ा हुई? त सारे नहीं के हमरे ही घर में आए के हमरे ही लड़कों के लेके गुच्ची खेलत है, ओकरे बाद हमरे लड़कों की जिंदगी बर्बाद करत है। अच्छा, तहार लड़कवा ना जानत है, पारिस ऊ है, बलाइस ऊ है, घरा केकर हुआ? ई बताओ हमें, तो आज ना तो साथे खेला जा रहा। त सारे इहे कुल करत है रे? नाही बप्पा, वहीं पढ़त रहे ना, हम यहाँ है, कहिस चलो पारो खेला जाए। भाग सारे नहीं के, भाग हमरे घर में, भाग, दोबारा दिखाई ना पड़े, सरऊ नहीं के ना लठिया से मारा तू है। चला तो जाइत है, ठीक है काका, है वो गाँव में, आइबो दाँव में, बहुत आए हो अंगरात हो। नहीं भाग के गयो तू? और तू साले नहीं के इहे कुल करबो रात दिन, नहीं, नहीं भाग के गए, चल घर के काम कर, चल, चल सारे नहीं के। दिमाग खराब कर देते हैं, बड़ा है वो बनत है नेता। का भा मंगलू, काहे बड़बड़ात है? बा यार, वह बुढ़वा दिमाग खराब कर दीस यार। का भाई? चार जरों को पा। का भाई? गुच्ची खेला रहन यार। हाँ। अब लड़का लोहरी हन तो का खेला जाई, बताओ हमें। हाँ, हाँ, तब का भड़का रहा था? अरे, कहते हैं, यहाँ कुल ना खेलो, हमरे लड़का के बर्बाद करत हो। कहियो ईंटा उटा उठाए मार दे, मुड़ा उड़ा फाट जाई बुढ़ऊ। अरे, वका कुल छोड़ यार, हमार दिमाग खराब है यार। अब तुहें का भाई? वो है जो लड़कियां नहीं रही हो। अच्छा, जिलेबिया? हाँ यार, वो इतना दिन से हमें ताकत वाकत रही, हंसतो मुस्कुरात रही, बोलतो रही। हाँ। बस कलिया ही मिली। हाँ। बस ओका हम के नंबर दिए लागेन यार, बस वो चप्पल उप्पल निकाल लिहिस यार। अतना ओकरे हिम्मत होई है? तब यार, मारे ओरे कहत रही। हमरे समझ में ना, गाँव के लड़की होए और हमन के अतना हैंडसम के है, ई बताओ। वह तो कही था यार। साला भाव ना दिए थी। ना, वो तो टेंशन ना ले, हम तुअर बदला लिए दोस्त है। हाँ। हम जाइत है, हम डोरा डाल से देखी थे कैसे मैं अपन औकात दिखाओ थी। हाँ, ठीक। जा घरे ते, हाँ। दे ले हम नंबरवा दे के तब बताई। ठीक। ठीक है। जल्दी जल्दी बहार ले, अभी भूख लाग है, जाइत है अब खाना खाए। हे। का हुए? आज ना तोहरे लगा। बताओ, कोनो काम रहा का? अरे, अब काम ना रहा, ऐसे चला आयन हाल चाल ले, बढ़िया हिउ? हाँ, बढ़िया है। हाँ, हमें ई बताओ, शादी ब्याह ना करबू? अच्छा, ई बताओ, का? हम शादी करी चाहे ना करी, तहार का जात है? अरे, हमार कुछ ना जात है, अब गाँव घड़ी को तो पूछब जरूरी है, ना करबो तो हम क्या दिखाई थे तोहर नजरिया में? छछुंदर। तहार दिमाग खराब है, रोडो पे चली थे तो ऐसे मरत ही लड़की, आए बतुआ छछुंदर घत करत है। लड़की मरत ही? ई सकलिया पा? हेलो, आधे नंबर लेके आए हैं और हमसे बतिया करा करो, जब ना सदिया कहूँ करे के तो। सदिया ना करे के तो तुहसे बात करी आए? अरे तो का भे, कहूँ कुछ होई जाई? कुछ होई जाई? देखा तो झड़ुइया। का भे झड़ुइया, सही तो। हम खोस दिया भाई। बा, तू तो गुस्सात हो, हम ई बताई जो, तोहरे लड़कियन में खाली भरा रहता, रंग, जहर, ये कुल भरा रहता है। ई बताओ, शादी ब्याह ना करबो का? हमरे अम्मा पापा के चिंता ना होता, तोहका केतना चिंता है? कहाँ गइन तहार अम्मा पापा? गइन ही मामा खिया। मामा खिया? तब तो ठीक है, हेलो नंबरवा ले लियो, और ना होई आओ करब घरहूँ। अबहीं एक जन का रस्ता में चपलियाए का है, अब्बे तोका झड़ुइया से मारब। ठीक है, तब तू दिखाओ रंग, जानू, ई बताई दो हमें कौनो चीज के घमंड है? अगर जो कहूँ मिल गई ना, हमरे अतना नीक नीक हन पूरे गउँवा में, हमरे में क्यों है, ई बताओ, अगर जो कहूँ मिल गई ना, तब बताए कि प्यार मोहब्बत का होता था। जैसे कौआ ना कबूतर दिखात है। काका, का भेजली भैया? अरे चार्जरवा कहाँ गए? चार्जरवा दिए कि को बाहर और होई, काहे, का भाई? अरे पूछत रहन, काम रहा। चार्जरवा से? हाँ। वहाँ ही कहूँ गुच्ची उच्ची खेलत रहा सारे, तब है ना मारे हन, कहूँ गए होई। एक एक खत्ती मारे हो? अरे कुल दुनिया भर के लुंगाड़ा बोलाए के घर मा सार गुच्ची उच्ची खेलत है। गुच्ची खेलत है? हाँ, वहीं खेलत रहा मोहरवा पे दुइ ठो लुंगाड़ा बोलाए। ये तो जैसे एकदम बचपना वाला काम करत है। वही है सार लड़िका हो। अच्छा। हाँ। अच्छा, ई बताओ, कहाँ गई तोर अम्मा? तू ना जाना तो मामा के यहाँ गई नहीं। मामा के यहाँ गई हैं? हाँ। अच्छा, तो अकेले है घर ना? हाँ, अकेले है। साले। तो डेरात उरात तो ना है? अरे, कौनो चीज का डर? ना, जैसे जानत है, कुल लुंगाड़ा उंगाड़ा यार वार है, जब ना रहत है तो सारे बहुत परेशान करत है बिटियवन का। अरे, केहू हमरे घर आ जाना, चप्पला निकाल के मारी था। हाँ, इसे टाइट रहो तब ठीक रही, नहीं ये सारे बड़ा लुंगाड़ा है। अच्छा, ये बताओ, जैसा अकेले हुआ तो चली आओ, अगर भाग जाओ करी हमरे घर ही सोई बैठी रहो। अरे नाही काका, घर हमें रखावे परत है। घर रखावे परत है? हाँ। तब एक काम कर, अगर डेरात उरात हो तो हम ही चला आवा करी, वहीं सोई बैठी। अरे नाही काका, केउ बुरा सोच जाए जहाँ वो। आ, के बुरा सोच जाए तोरे बापे के उमर के हमन? अच्छा काका, इतना कहा था तो चला आवा करो, घूम जावा करो। अच्छा ठीक है, जब टाइम मिली ना, हाँ, तब हम आई थे कोनो टाइम। ठीक है, तो हम जाए थे, चार्जर पता नहीं कहाँ गवा है। अच्छा ठीक है, जाओ। आइए देखते हैं, बैठ के मजा आएगा। अरे कहाँ गयो रा चार्जर? गए रहे नी चौराहा पे, थोड़े सामान घटा रहा, गए रहे नाने। कब्बे नहीं तुहका हेरी थन हम। ई कोनो काम रहा का? हाँ, काम रहा, गोहूँ पिसावे रहा, हमर बप्पा हइयो ना है। अच्छा, गोहूँ पिसावे बा? हाँ। तो ठीक है, कोनो टाइम निकाल के जाबे धै पीस उठी। सुने ना, तार बप्पा मारी ना तुहका? अरे वो है यार, आज मजनुआ, हाँ, गुच्ची खिलाए दी तो पकड़ के मारी ना हुई। अच्छा, बतावत रहे। हाँ। ठीक, लेकिन भुलायो ना। हाँ, हाँ, ठीक। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। कोनो देखत तो ना है। बढ़िया मौका है, लाओ आज कोशिश करी थे, काम बनाई थे, अगर मान गई बहुत तो आज काम गठ जाई। जिलेबिया, ए जिलेबिया। का भे काका? देख, पहली बार तो हमें काका ना कहो। अरे तो हमरे बप्पा क उमर है तब का कही? अरे कौन हम 80-90 साल के होई गएन कि जौन त हमें काका कहा थे। अच्छा ठीक है, ना कहब आपसे। हाँ तो काका ना कहे। हाँ। अच्छा एक बात बताओ, हम अगर फोन पत्तर करी तो हमसे तो बतुआबे? अरे ई कौन बड़ी बात है, कौन कही कि पैसा लागत है, बतुआबे काहे ना? अच्छा ठीक है, तब हम नंबर हमें दे दे। हाँ। और हम तोसे फोन पर बतुआवा करबे। ठीक है, आओ पानी वानी पी लियो अंदर। जिलेबिया, ए जिलेबिया। के हो भैया? अरे तू हमार छोड़ो, ई बताओ तू जिलेबी के घर में का करत हो? अरे नहीं से टारे बताओ। नाहीं कुछ नाहीं, अब जौने मौका के तलाश में रहेन ना, वो मौका हमें मिल गया। का कराए थे? नाहीं कुछ ना, मिल गया हमें मौका, तब बताई था। सार कवन रहा सार, यही मेर के बोल के गवा है, ऐसा ना हो दादा जाए गौवा में हल्ला कइ दिए, और पहली चक्करवा में कुल फैलाए दिए उल्टा सीधा हमरे बारे में। सार बहुत बुराई हुई जी दादा। जिलेबिया, के रहा जानत है का? दोसर कने गौवा पैसे हुआ। तो सार यह का करे आए रहा? हमें पता हो तो हम बताउतन ना। सार, अच्छा जा घर में ते जा तू। मजनुआ, ए मजनुआ, अरे पूरा घर ढूंढ ढारे ते यह का करत है बे, छत बैठ के है। मार, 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 ऐसे मार, ऐसे रिवाइव दे जल्दी भैया। अरे ते हियाँ बंदा मारे थे, बंदा फंस गवा। का भाई? अरे वो बुढ़वा जो ना है, चार्जरो बपवा गुच्चिया ते खेले रहे, मारत रहा। का भा, पार होई गए? पार ना होई गए। अरे जिलेबिया के घरा में यहाँ यार दोनों मिले और गेटवा बंद के अंदर में के जाने का करत रहे यार। सही? हाँ, हम देखेन गए रहेन। अब मौका मिली। अरे तोहरे बदिया हमहू गए ना प्रपोज करे। हाँ। झाड़ू वाड़ू लेके खेदे रही, अब उनका नक्शा निकारा जाई। हाँ। चल, अब यही फराक में रहा, ध्यान दे रहा कि बुढ़वा अगर दोबारा कहूँ जाके हमला बोलत है, हाँ, हाँ। तुरंत भन्न से पहुँच जाओ। हमरन का डांटा तू बुढ़वा लेके चलो, देखा यार। जाता। आओ। आओ। तीन चार चक्कर गएन चार्जरवा से कि हमार गोहूँ पिसवा दियो, लेकिन चार्जरवा सुनिस ना। आज ओकरे बप्पा से कही थन कि गोहूँ पिसवा दियो, मैं तो चुटकियो हमार सुन ली है कि हाँ पिसवा दी। तीन चार दिन से बुलाए बुलाए ले ले आओ तो मछली मारे, यक्को मार नहीं पाओ तो यार, घरे चल के उल्टे गारी वारी खात हो। गे हे। हाँ? भैया, वो पहाड़ के नीचे आए के बाद जिलेबिया जात ही, हाँ? हाँ। मछली उछली छोड़, चल, आज देखा जाए, बबो के हाँ, चल, आए। चल, चल, यहीं चल, धई दी। छोड़, एक कुल बादी में आवा दे, चल। तू तो गया बेटे। काका, ओ काका। का रे जिलेबिया, तै हमें काका ना कहकर हमरे करेजो तीर लागत है। तो एक बात बताओ, तो ऐसे चली आए हैं। हाँ। और जो देखी ओखी ते काव कही? अरे तो झूठे पगला तो क्यों नाई देखा है? क्यों नाई देखा है? हाँ। अरे तै तो लड़के में शामिल हो जाबे, लेकिन हमार बड़ा बुराई हो जाई। अरे कौन बुराई हुई? अच्छा ठीक है, एक काम कर, भाग जाओ, जल्दी भाग जाओ, भाग जाओ। अरे हो देख, गए बुढ़वा घर में। देखत हो, मने यस ना लाज शरम है, हया तनको। आज पकड़ लिया जाए। अरे आज बुढ़ऊ के ना बेइज्जत कइ दिया भरे महफिल में। देखा करो उन्हें, आज हम लदाई देबे। हाँ। हमें भगाई ना अपने दुआरा ना। उन्हें तो चप्पल लेके मार। हाँ, चुप रहा। अभी मजा आएगा ना भिड़ू। काका, हे काका, बहरवा निकरो, बरसुआ लाला हन तुहे खातिर। यहाँ का करत है रे, यहाँ का करत है? हे, हे, काव झाँकत है, काव? अरे, घरा में देखे न केहू जात। के जात, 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 केका देखे ते जात? अरे, गई ही जिलेबिया ही घरा में। जा, जा, हमार चार्जरवा ना है, बे, तो जा खेले गुच्ची उच्ची, जा, केउ ना है? तू काहे डरान हो, मैं ई बताओ। नहीं, नहीं, डरान कुछ ना है, केउ ना है, तो बताओ कौन काम है? अरे, छोड़ो, हम देखा। कहाँ जाते रे, कहाँ जाते? ई बताओ, घर में के है? केउ ना है? केउ ना है? हाँ। हम देखे ना अपने आँखी से, ज्यादा ऊ ना बनो जाना, बूढ़ गाड़ी पर चिराग बारा था। नहीं, नहीं, वहाँ केउ ना है, बंद कर पल्ला, केउ ना है? देखा था, ए, अब भाग जाओ ना, अब मार बैठे सब। गई, गई। केका देखे, केउ ना है, केउ ना है, जलेबिया उलेबिया नहीं। गई ही। अरे केउ ना है, हे, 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 सारे, निकल, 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 हमरे घर में निकल, निकल, भाग, भाग हमरे घर में, भाग, भाग, भाग हमरे घर में। ई के हुआ है? ई के हुआ? हाँ। अरे, बिटिया उटिया होए गाँव के। तोरे लाज शरम ना है रे? अतना अरे, पहले तो गेटवा बंद कर, पहले गेटवा बंद कर। अतना हमरे नीक नीक ऊ प्रपोज की, तब तू रंग दिखाई। मने ई बुढ़वा में तोर शरमो ना है तनको, बुढ़वा में का रखा है रे? अब काहे मारत हो? काहे मारी था? हाँ। अब तोहरे दोनों जन का लादा, अब चल वही पेड़वा में बांध। ले चल, ले चल, ले चल, ले चल। का में लगाए थनो फनो? अरे लगाए न, उ तो होइहैं साहब। हाँ। ई बताओ, यही लठिया से मुँह में खोसर रहे हो, का करी? ये मुँह में खोस दी तोहरे। अरे मने भैया है। उमरिया के लिहाज के होते बुढ़वा, उमरिया कबर में गोड़ लटकाए है, अत्ती बड़ी बिटिया से इसके लड़ावे चले हैं। अरे भैया मजनू, माफ कर दे यार। माफ ना, तुहे साफ कह दे बुढ़वा, जौन कलंक करत है, कलंक ते पाप करत है, पाप। अरे मजनू, माफ कर दे भैया। माफ ना, अब ना दोबारा गलती हुई। थानवा पर फोटो टंगी बुढ़ऊ, जौन तू इश्कबाजी चले। अरे नहु, अपने ने कहिया जूता चप्पल निकाले थे, मार के बुढ़वा से। फाड़ जाई तनी। अरे माफ कर दो दादा, माफ कर दो। हाँ। आइ गे। मैं बाबा टिल्लू। का भाई? अरे साहब, ई बुढ़वा यह उमर में है इश्कबाजी कर रहा, जानो, देखो एकर मुँह देखो। इतना घिनौना काम करे थे बुढ़वा। अरे काम नाई करत रहे। लई जाओ साहब, इन्हन का खोल दी थे, लई जाओ, दोनों मिलक बंद कर दे, बस चर्बी पूरा छूट जाए। चलो, 4 दिन थाना में बंद कर दे, सारा गाड़ी चर्बी निकल जाए, खोलेगा। और साहब छोड़ो ना, दोनों जन का ना, लेडीज पुलिस से मरवाए। लेके जाओ साहब। चार चार ले जा, भाग, भाग। पकड़ो साहब, ले जाओ, ले जाओ, ले जाओ।